लेकिन तोहसे बड़ा छिनरा ना होए उ। मैडम जी, हम छोटकना छिनरा ही, ई सार बड़कना छिनरा है। का रे सारे, तैं हमार किताब ई फाड़ डाले, रह जे तोहका बताइत है। का भ रे, हग दिहे का? हाँ। आ ओकरे नीचे और जौन बार छाती और पेटे पर रहत है, ओका रोआ कहत हन। आ ओकरे नीचे अरे रुक, रुक, रुक। अरे का बेटवा, कस रोवत आ राजू? बाबू। हाँ? हमका ना मैडम जी मारिन, वो बिना गलती के। बतावा, बिना गलती के मारिन? हाँ। अरे मार बेटा, रोवा जिन तू, रोवा जिन, जानता है? हम कुछ ना जाने, चला भियान हमरे मैडम जी के उठवाए ल्या बस। हाँ, हाँ, ठीक है, उनका सुबेरे चलब उठवाए लेब ना, मगर तू रोवा जिन, एक काम करा, हाँ। जा मुँह हाथ धो, जा खाना पीना खाए जा। हाँ, ठीक बाटे, लेकिन उनका उठवाए ल्या जरूर, ठीक है? हाँ, हाँ, उनका उठवा लेब हम भियान सुबेरे। हाँ, ठीक हाँ, बा। जा। बतावा ले, बिना गलती के हमरे बेटवा के मार दीन हइन। आजकल के अस मैडम जी होइ गई यहाँ। रही जे इनका बताई हम सुबेरे। बुढ़ई, हे बुढ़ई, अरे उठबे ना का राजू? 9:30 बज गए देखा। का? हाँ, 9:30 बज गए। 9:30 बज गया? हाँ। अरे बाबू, हमका देर होत बाटे, स्कूले जाए के है। हाँ, जा जल्दी तैयार हो जा। अरे आराम से तैयार हो। अरे बाबू, बहुत देर होत बाटे। अरे जाते हैं का? हाँ बाबू, हाँ। अरे खनवा पीनवा खा लीन होते, कपड़वा उपड़वा बदल लीन होते। अरे नाही बाबू, हमका बहुत देर होत बाटे, हटा, हमका जाए द्या। कहो बाबू, तू न चलबा का? अरे तै चल, हम आवत है, तै चल। चला ठीक है, जल्दी आया, ठीक है? हाँ, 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 जल्दी अब जा। चली अब गोरू के छेड़ी कोयर पानी कई देई। कहो गोरेलाल, किस काल तू ना आया? तहार झरियो बंद उंद भई कि नाई? अरे मैडम जी, का बताई, आराम तो बा, लेकिन बंद नाई भवा बा। अच्छा, दवाइये ना लेहे रहे का? मैडम जी, दवाई ले रहे, तबे तनी तनी आराम है। अच्छा, अच्छा, बुढ़ैया ना आए आज? मैडम जी, नाम लीन शैतान हाजिर होइ गया। हाँ, आई तो गवा। ए मैडम जी, ए मैडम जी, आज हम नहा के नाहीं आए ही, बहुत खजुआत हैं। चला छाए पढ़ावा क्लास में। हाँ भोनू बेटवा, बतिये सही कहत है। तू नहाए के नाहीं आई है, लेकिन हम तो नहाए के आए ही, तबो चुनचुनात है हमार शरीर ये। एक काम करा, जा, जा, चला क्लास में पढ़ाई। मैडम जी, एक बात कही? हाँ, बोला, बोला। तब की बार बोले रहे, बदरवई फाट गए रहन। अब की बोलबा, कई जान धरतिये ना फाट जाए। बोला, तोहार सुनिन लेई। हे सार, बहुत बड़ा छिनरा है। का छिनरा? हाँ मैडम जी, छिनरा। होए छिनरा मानब, लेकिन तोहसे बड़ा छिनरा ना होए उ। मैडम जी, हम छोटकना छिनरा ही, ई सार बड़कना छिनरा है। केस बड़कना छोटकना? अरे मैडम जी, हम तो सिर्फ तोहन के पटावत रहे, ई तो सार बुढ़ियो को ना छोड़े। अच्छा, अब तू ज्यादा ही बोलता है, ठीक है? कॉपी किताब निकाल के चुप मार के पढ़ा। का रे सारे, तैं हमार किताब ई फाड़ डाले, रह जे तोहका बताइत है। का भ रे, हग दिहे का? हाँ। बक सारे नहीं के। मैडम जी, मैडम जी। का बे बुढ़ई? गोरेलाल के झरी होइ गई। का? गोरेलाल, बुढ़ई सही कहत, हाँ? हाँ मैडम जी। अच्छा, एक काम करा, तू जा, चला जा घरे। अब तू स्कूल तबही आया जब तहार झरी ठिकाई जाए। ठीक है मैडम जी। हाँ जा। का उधर लखत हाथ के तुसे? पढ़त जा अपन अपन किताब खोल के। लड़कियन पढ़ात हन। डिप्टी साहब आवे कहे रहेन हैं, चाही जबइ आइ सकत हैं। एक काम करी, लड़कियन के टेस्ट लइ ली, नाहीं त अगर उनके सामने कुछ गलत बोल देहेन न, त हमार नौकरिया पक्का चली जाए। हाँ, पूछिन लेई। सुनत जा लड़कियो। हाँ मैडम जी। आज हम चलत ही तोसे प्रश्न पूछे, तुसे सही सही जवाब देत जाए, ठीक है? ठीक है। अच्छा, ई बतावत जा, हफ्ता में कई दिन होत है? मैडम जी, 7 दिन। मैडम जी, 5 दिन। मैडम जी, 6 दिन। मैडम जी, 6.5 दिन। मैडम जी, हम बताई? हाँ, बतावा बेटवा बुढ़ई, तुहूँ बतावा। अरे मैडम जी, हफ्ता में 2 दिन होत है। चुप रह जा, भगवती गाड़ू, हफ्ता में 2 दिन नाहीं, हफ्ता में 7 दिन होत है। नाही मैडम जी, हफ्ता में दुइये दिन होत है। ऊ कैसे होत है, बतावा? एक आज, एक भियान, एमे तिसरका कहाँ से आ जाए? ऐसे भियान फिर होए, इहे आज भियान। अबहिन मारब जौन डंडा ना, टूट जाबा। हफ्ता में 7 दिन होत है, 2 दिन नाहीं। बैठ। चलत ही दूसरका प्रश्न पूछे, बतावत जाया। ठीक है मैडम जी। ई बतावत जा, सबसे ज्यादा नारियल कहाँ पाई जात है? मैडम जी, बंगाल में। मैडम जी, तमिलनाडु पाई जात है। मैडम जी, पंजाब में। मैडम जी, केरल में। अच्छा। मैडम जी, हम बताई? नहीं, नहीं, तै जिन बताओ। नाही मैडम जी, हम बताउब जरूर। ठीक बा, जब तोर जीव नाय मानत है, बताओ। मैडम जी, हमार उत्तर कुछ गजबई है, लेकिन केहू हंसत जिन जाया। ठीक बा, केहू ना हंसे, बतावा। हाँ मैडम जी, नारियल सबसे ज्यादा बनिया के दुकाने पे पाई जात है। ऊ कैसे? काहे से कि आज तक हम यही जाने ही, जब नारियल चढ़ावे के होत है त ना, बनिया के दुकाने न परसावत है। शांत रह जा, शांत रह जा। तै एकदम नालायक होइ गया है का? तोर दिमाग कहाँ रहत है? हम पूछत ही सबसे ज्यादा नारियल कहाँ पाई जात है, तै हमका बनिया दुकानी बतावत है। एक काम करा, आज के बाद से तू हमरे क्लास में पढ़े जिन आया, ठीक है? चुप मारे बैठ जा, आज मारे के मूड में ना ही, नहीं तो मैं तोका ठोक के बैठाई दे। हेलो। हाँ, हम डिप्टी साहब बोलत ही। हाँ, हाँ, सर जी। कहत ही कल आओ तोरे स्कूल में लड़कियन के टेस्ट ले। अच्छा, ठीक बा सर जी। हाँ, हाँ। सब लड़कन तो ठीक हन, लेकिन ई बुढ़ैया, इहे हमरे स्कूल के सम्मान घटाई दे। ई कल स्कूलवा ना आवत, ज्यादा ठीक रहत। हे भगवान, ऐसे कौनो उपाय कई देते कि कल ई आवत ना, ना रहत बांस, ना बजत बांसुरी। हाँ, एक काम करी, एका एकांत में बोलाए के समझाई देई, कई जान ना आवई। हे बुढ़ई बेटवा। हाँ मैडम जी। एक काम करा, तनिक इधरिया आवा तो। ठीक है मैडम जी। आवा। एक बात कही, मनबे? अरे मैडम जी, कैसन बात करत हू? हम तोहरे सबके तो बतिये मानित है, तू जवन कहत हू उहे करित है। बतावा का बात है? कहत ही? हाँ। कल तू स्कूलिए जिन अउते ना, परसों तोहका हम स्कूल में लॉलीपॉप खियाउब। ना, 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 हम रोज आवे वाले लड़के भियान काहे ना आए? भियान डिप्टी साहेब अही ने। तू सोचत हू हम एब्सेंट होइ जाई? नहीं, नहीं, ऐसे कौनो बात ना है। हाँ, ऐसने बात है मैडम जी। भियान डिप्टी साहेब अही ने, और हम सुने ही डिप्टी साहेब जौने जौने स्कूल में जात हैं, लड़कन से प्रश्न पूछत हैं, और जौन लड़किया उत्तर दे देत है ना, ओका पुरस्कार देत हैं। और तू सोचत हू हम पुरस्कार ना पाई ने? लागत है ई भगवती गाड़ा माने ना, करे अपने मनई के। हे मैडम जी, हे, हम एक काम कइ सकित है। ऊ का बेटवा? जब भियान डिप्टी साहेब अही ने, जब तक हमसे कुछ पूछही ने, तब तक हम क्लास में चुप्पे बैठा रहब, कुछ बोलब ना। लेकिन भियान हमका स्कूलवा आवे दे। लागत बा सही सही न माने ई। हे मैडम जी, हे, उदास जिन होवा, भियान हम स्कूल ना आउब। ठीक बा बेटवा, ठीक बा, चला बैठा। चाही जवन कइले, भियान हम स्कूले आउब जरूर। चला, कैसे कैसे मान गवा, इही के टेंट रहन ही, और सब लड़के पढ़े में ठीक है यहाँ। एक काम करी, इतने के बताए के अब छुट्टी कइ देई। सुनत जा लड़कियो, अब छुट्टी के टाइम होइ गया है, और एक जरूरी सूचना, कल अपने स्कूल में डिप्टी साहेब अइहैं, तुसे कल कुछ न कुछ तैयार कइके आवत जाया, जौन पूछिए ओका बताए देत जाया, बताए तही, बेइज्जती जिन करवावत जाया, ठीक है? ठीक है मैडम जी। जा, जा घरे अब। लड़के से तू अभी बैठा है, तोका अलग से कहे के पड़े? मैडम जी, हम ई सोचत रहे हैं, सब चला जाए तब बताई। अरे, ऐसे कौन बात है जौन तू अकेले में बतावे खातिर रुक गया? मैडम जी, कल हम स्कूले ना आउब। ऊ काहे के? असल में हमरे बाबू ना 10-15 छेड़ी और भेड़ी जियाए हैं, उहे नहवावे धोवावे के रहत है। अरे बेटवा, जब तुहिन से ना उबा, तब डिप्टी साहेब के कल उत्तरवा के दे? अरे मैडम जी, का बताई, हमरे बाबू बहुत सनकी हन, पेलबो करत हन, कहन स्कूल ना जाबा चले, लेकिन हमरे छेड़ी और भेड़ी नहवाए रहा बराबर। अच्छा, ई बात है? हाँ। तब ठीक है, तू जिन आया, तीन मिला हन, कई जान संभाल लेइहैं। तब ठीक है, जाए मैडम जी। हाँ, जा। नमस्ते। नमस्ते। हमरे स्कूलिया में एक से एक लड़किया होइ गए हैं, बतावा, कहत हैं बाबू पेलबो करिहैं, ई सब का हुआ? बाबू हो, बाबू हो। अरे बेटवा, हम आज आई नाहीं पाए, काम में थोड़ा ज्यादा बिजी होइ गए रहे और कल पक्का आउब हम। अरे बाबू, जाए दे, हम अपने मैडम जी के ना माफ कइ देहे, उनका अब जिन उठवावा। काहे के? अरे छोड़ा, जाए द्या। बाबू हो, बिहान सुबेरे ना तू रच के जल्दी उठ जाया और उठ के ना जल्दी से खाना पीना बनाए द्या, काहे से कि बिहान हम स्कूले जाब जरूर। बिहान डिप्टी साहेब अइहीं और डिप्टी साहेब अइहीं, सबसे प्रश्न पूछहीं, जे उत्तर दइ दे ना ओका पुरस्कार देहीं। और बिहान हम स्कूले जाब जरूर। सही में? हाँ बाबू, हाँ। अच्छा बेटा, एक काम करा, जा खेते में सरसों काटे ही, जा सरसों ले आवा, सब्जी चुक गा है, हम जाई बाजार से सब्जी ले आई। चला ठीक है बाबू, जा। हाँ जा, और आराम से लेके आया, हाँ? ठीक है। अरे वाह, अबे त केहू ना आई हन, हम सबसे अग्गा पहुँच गए। एक काम करी, सबके आवे से पहिले जाई हम हेवो ही लुकाए जाई, नाहीं त मैडम जी हमका देख लेहीं, हमका बैठे न देहीं, ये से भगाए देहीं। हाँ, जाई चुप्पे से लुकाए जाई। अबे केहू आइन न बाटेन। चला छोड़ा जाए दे, हम बैठी। मैडम जी, जय राम। जय राम, जय राम। बुढ़ैया आज ना आइ बा, हमार नौकरी जाए से बच जाए। नमस्ते सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अमन, कुर्सी ले आओ, जाओ। बैठे सर जी। डिप्टी साहेब आ गए हैं, अगर अंदर जाब बैठे, अबहे मैडम जी हमका देख लेहीं त अंदर बैठऊ न देहीं और मरबो करहीं। अरे, बतलात आहत गेन दुनू जने। एक काम करी, जाई चुप्पे से बैठ जाई। और मैडम जी, का स्थिति है स्कूल के? लड़के बच्चा पढ़त है ना ठीक से? स्थिति ठीक है सर जी, और लड़कन बच्चन के देखते ही है, तोरे सामने कॉपी ओपी खोल के बैठा है। हाँ, हाँ, वो तो देखता ही है। ना विश्वास हो, पूछ उछ ला कुछ। अरे, वो तो पूछबई करब, अब इतना दूर आई है तो पूछबई करबई। हाँ। देखी कतो बुढ़ई इतना आई बा, और सब लड़कियन आई ना है। वाह, बुढ़ैया तो आए घूरे से बैठा बाटे। अब हमारी नौकरी चली जाए, चली जाए का? चली गई, उहो बुढ़ैया के चलतन। हे भगवान, अब तुहिन हमारी नौकरी बचाया। आज दूध के दूध, पानी के पानी हुई जाए डिप्टी साहब के सामने। हम होशियार ही कि लंठ ही। तो मैडम जी, लड़कियन से टेस्ट ले ली? हाँ, हाँ सर जी, बिल्कुल। लड़कियन बहुत होनहार हैं। लड़किया, चलत ही तोसी सबसे एक सवाल पूछे, ओकर उत्तर बतावत जाए, हाँ? ठीक है गुरुजी। तो बतावत जा, यहाँ दुनिया में कई दिशा है? रुका गुरुजी, हम बतावत हई। ले भाई लोग, ई भगवती गाड़ा अब उल्टे सीधे बताए। सर जी, पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण। गुरुजी, चार से चार थी। हाँ सर जी, हाँ, ये सही कहते हैं। चार ठो था, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम। गुरुजी, अब हम बतावत ही। हाँ, हाँ, बतावा, बतावा। नहीं, नहीं, तै जिन बताओ, बैठे रहो। रुको मैडम जी, जब उ लड़किया बतावे चाहत बा, तो ओका बतावे दे ना। अरे होशियार लागत है, इंटेलिजेंट लागत है, जब ओकर मन कहत है बतावे के, तो तू काहे रोकत हऊ? बतावे दे। ई बुढ़ैया बूटे पटांग बताए, गई हमारी नौकरी। अरे बतावा बेटवा, का लखत है? साहेब, यह दुनिया में ना चार दिशा होत है, अगल बगल, आगे पीछे। अच्छा, इहे चार दिशा है? हाँ साहेब, हम तो चारे दिशा जानत ही, अब आप समझदार हैं, सोच लें। अच्छा चला ठीक है, बैठे, अब दूसर सवाल पूछत ही। ठीक है। अच्छा तो लड़कियो बतावत जाए, ऐसे कौन सा चीज है जौने जगह बदल देहे पे नाम बदल जात है? लागत है हमरे स्कूल की इज्जत गई। मैडम जी, तोहरे पढ़ाई लिखाई में कुछ कमी है। काहे से जौन लड़कियन से पूछत ही बतावत नाई है। हमें तो ऐसे लागत है इनका सब पता ही नाई है। और पता कैसे रहे, जब ठीक से पढ़ौबे लिखौबे नहीं करबू तो पता रहे? मैडम जी, मैडम जी, मैडम जी। का बा? अगर तू कहा तो हम बताई। नहीं, नहीं, तै जिन बताओ, बैठा रहो। रुका, रुका मैडम जी, काहे ना बतावाई? जब वो लड़किया कहत है हम बताई, तो बतावे दे ना ओका, काहे बार बार रोकत हऊ? बताओ बेटा, बताओ। मैडम जी, अगर तू कहत बताई। अरे मैडम जी से का पूछत है, हम कहत ही, बताओ, बतावा। ठीक है साहेब, बतावत ही। आप जवन सवाल पूछत हैं ना, ओका बार कहत हैं। ऊ कैसे? जब बार एक जगह बदल देबा ना, ओकर नामो बदल उठत है। अरे समझाई बतावा स्पष्ट रूप में। अरे साहेब, एमे समझावे वाली कौन बात है? ई तो खुदे स्पष्ट है, लेकिन जब आप कहत हैं तो हम समझाई देत ही। हाँ, समझावा बेटवा, समझावा। ठीक है साहेब, जब बार मूड़े पर रहत है, ओका बार कहत हन। जवन बार माथे के नीचे रहत है, ओका बरौनी कहत हन। जवन बार नाकी के नीचे रहत है, ओका मोछ कहत हन। आ जवन बार ओठे के नीचे रहत है, ओका दाढ़ी कहत हन। आ ओकरे नीचे और जवन बार छाती और पेटे पर रहत है, ओका रोआ कहत हन। आ ओकरे नीचे अरे रुक, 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 रुक जा बड़ई बेटवा, तोहरे आगे हाथ जोड़त ही, अब जिन बतावा। अरे मैडम जी, काहे रोकत ही? जब बतावत है तो बतावे दो ओका ना। बतावा बेटा, बतावा। नहीं, नहीं बड़ई बेटवा, अब जिन बतावा, तोहरे आगे फिर से हाथ जोड़ के कहत ही, हमार नौकरी बचाए ले बेटवा। साहेब, आप खुदे समझदार हैं, अब इतना समझिन के होई, आपसे हम माफी चाहत ही, एकरे आगे ना बतावे खातिर। हैं? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। गुड, गुड, बहुत अच्छा, बहुत अच्छा। ये लड़के खातिर खूब जोर से ताली बजावत जा। मैडम जी, ये लड़कियो के नमो का हुआ है? यह लड़कियो के नमो बुढ़ई है सर जी। बुढ़ई? हाँ। बुढ़ई बेटवा, हियाँ आवा। हाँ साहेब। ला पुरस्कार, तू यहाँ स्कूल में सबसे अच्छा लड़का है, ला। मैडम जी, आपके स्कूल के लड़किया बहुत होनहार हैं, पढ़े लिखे में बहुत तेज हैं। ऐसे पढ़ावत रहा और अपने स्कूल के नाम रोशन करत रहा। आपके आशीर्वाद रहे सर जी, तो जरूर करब। हाँ, हाँ, अच्छा चला ठीक है, हम चलत ही, काहे से कबे हमें और स्कूल में जाए के है, हाँ? ठीक है सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते लड़कियों। नमस्ते गुरुजी। अरे बड़ई बेटवा, हम तो तोहका एकदम नालायक समझत रहे, लेकिन तू हमरे स्कूल के ना सबसे समझदार और बुद्धिमान लड़का है। और एधन तीनों मिले डिप्टी साहब सवाल पूछेन ना, एक दूसरे के मुँह ताकत हन, भगवती गाड़ेन। एधनन के भरोसे हम तोहका कल आवे से मना करत रहे, लेकिन तू अच्छा करे बड़ई बेटवा, चला आया। आए के तू हमरे स्कूली के मान सम्मान, इज्जत बचाए के ना, हमार दिल खुश कइ दिहा। आज से तू यही क्लासी के मनीटर रहबा, मनीटर, ठीक है? देखे मन देखे, बुढ़ई तोसी ज्यादा छिनरा नाई, पढ़े लिखे में तेज हैं। अगर छिनरा होतेन ना, तोहरी के नाई चुपचाप बैठा ना रहतेन, सवाल जौन पूछेन ओकर जवाब देतेन। हाँ, देखत ही मैडम जी। अब जिन देखे, अब टाइम होइ गया है, जा, जा घरे।